अंग्रेजे रहत है, चाहे जवन मेहररुआ रहिए, करे अधमा भुटभुटानी नहीं रहत है। अब सब कहा का होत है बड़ा पलवार, मेहररुअन के जीव का सुख नाय होत है। ये मर्दे दबाव बनाई के एकमा राखी तब दियत हैं, लेकिन मेहररुए अंदर अंदर संघर्ष करत रहत हैं, कबो खाबे पानी का लइके, कबो लड़िका बच्चा का लइके, कबो कामे धामे का लइके। मेहररुए जरिन जरी रहत ही। एक ठो गाँव समाज का और रिश्तेदारन की नजर मा होई, एक होई के देखावत ही। हम बहुत अच्छे से जानी थी। पहिले जहाँ हमार बियहवा भा रहा है, काहे हम हुआँ छोड़ के चली आएन? यह रहा, तीन ससुर रहे, एक्के में रहे, और तीनों ससुर के पतोहै कुली रही। अरे बहिनी, जवन गति हुए, कबो लड़कन के ताए कटा जुज्झी करे, हमरे तो ना रहा खैर, कबो उनके खाबे पानी खातिर हुए, कबो केहू बनवे त लइ जाए अपने भीतर में ढाँक ले, आधा आधे में पूरा परिवार खाए, जे बाद में खाए उ पउबे न करे। जवन कटा जुज्झी हुए, मूड खराब हो जाए। हम त तंग आइ गएन। कबो दाल मिले त सब्जी ना, कबो सब्जी मिले त रोटी ना। यह सूख रूख नोन खात खात जीव कचाई गा हमार। त हम बंद कई के देहन, आएन घरे, अम्मा से कहेन, "अम्मा, हम उनके ना रहबे होबे, ई तो कहा हमरे लड़िका बच्चा ना आए रहे ना, हमार गति हो जात है।" सही कहत या, हमरे त खैर यस कुछ बात ही ना है, लेकिन हमरे तनी बूढ़ा आहा यह मियन, बूढ़ा लड़कन में भेदभाव करत ही। जेके लड़के सुंदर रहे, वाका खेलइहें, जेके ग्वार चिट्टी रहे, और जेके ना ग्वार चिट्टी रहे, वाका ना खेलइहें। और तो खैर, नाई ना मर्दे, सब बराबर है मानत है। बराबर पढ़ावा लिखावा जात हैं लड़के, जौने स्कूल में उनके पढ़त हैं वही में, और एक बराबर सब नंबर लावत हैं, सब कुछ करत हैं, कौनो बहुत विशेष फर्क ना है। रही बात कामे बूते का, तो काम बूत हम तीनों देवरान जेठान बाँटी नि लेहे ही, टाइम टाइम से सब जनी कई लेई थी। अब एक्के ससुर के मामला है, तोहरे रहा तो चटकीला बहिनी, तीन तीन जने ससुर रहे तो कइयो जनी रहू, तब हुआ बाई करे। हमरे घरे खैर अतना दिक्कत ही ना आई है, लेकिन बूढ़ा तनी के वह बिटिया बेटवा हमार सांवर हैं तो उनके साथे भेदभाव करत ही, वह रिसिया जाई थी, वह गुस्सा लागत है। चली देखी बिटिया सोवाई के आ रहन का हुआ था। अरे नाय भौजी, हम बात सही कहत ही, ये ऐसन हुआ था, सास नंद करे न करे, लेकिन देवरान जेठान बहुत परसंताप करत ही। हाँ, हम बहुत परेशान होइ गए हैं साझे में, तब्बे आए, आज आई गए, दूसरे के चली गए, एक जने यहाँ, हम वो बूढ़ा अपन बनाए खाए लेत हुए परदेस हाँ, बुढ़ऊ का दई देत, बस बात खत्म है। अच्छा, हम जाई नहीं तो हमार बूढ़ा रिसियात होइहें, हम बहुत देर से आए नहीं, गाय गोरू के हन, और तुमसे बतलाए लागे। चली बहिनी, अपना अकेली रहू तो छोड़ के चल दियो, हम तो दू दू ठी लड़का लेके कहाँ चली जाई? माई बाप के कुछ इज्जत हुआ था कि जैसे कपड़ा आए बदल दे, अम्मा हम ई कपड़ा ना बदला, अब पहिरे का तो दूसर कई देइहें, दूसर बियाह कइ ले। ये जब मिला थी हमका यह कहा थी, ए नहीं तो कौनो बात ही ना, ना लड़कन के साथे तनी भेदभाव हुआ तो हुए तो बड़े हो जी, हमार लड़के अपन समझदार हैं, हमें मनाई बाजी यही लड़ झगड़ कौनो मेर बीत के हम अपन मर्दवा छोड़ के और घर छोड़ के न चल जाए। ये हमें जब मिला थी घर छोड़े के सलाह देती। अरे जाई था देखी अपन लड़के बच्चे का हो। हाय दैया उड़ गए चुनर हमरी धानी, हाय दैया उड़ गए चुनर हमरी धानी, उड़ के चुनरिया पिया लगे गईली, उड़ के चुनरिया पिया लगे गईली, पकड़े कलैया भयो मैं पानी। हाय दैया उड़ गए चुनर हमरी धानी। ललकी, ए ललकी, बिटिया कहाँ है जौन तुहिया नले पे अतनी देर से मरतिया, हैं? अतना अखैया पे कपड़ा धोआयो, अब फैलायो, अब हाथ गोड़ धोआवे जुटी है। कहाँ है बिटिया? अकेले तो ना छोड़ के आया है, नोच नाच डारे बिलार कुकुर। अरे अम्मा, ना कई परेशान यहाँ, सोवाए के आयन है वका, तब कपड़ा धोआए बैठन है, बिना सोवाए ना कपड़ा धोएन। अरे माई, सोवाए के आउ देखा, वहावत ही रोवत की। आओ, आओ, हमार बच्चा, आओ, आओ, काहे रोवत हो? कहा तई रोआवा ना, आवा लैली, का खाए हमार बच्चा? अरे हमार गुड़ई रे, काव खाइए हमार गुड़ई, काव खाइए, खाइए काव? जाए दम्मा, नाके के आदत खराब किहे डारत यहाँ। हाँ, एको पसा काहे तू बनावत हो, हमरे नाय समझ में आवत है। रोज सोए उठे, दिन सोए तब उठे, दिन में रोए, सबेरे उठ के घंटा रोए, रौनी हुअन जाती है। हाँ, करिया वरिया हुअन जाती है, ऐसे बीमार हो जाए रोए रोए के। कहीं ना जानी कौन आदत है रोवे वाली। ए माई नहीं के, जाए के कुछ खाए पिए के लेके आवा न त दिख हमरे। अब फालतू बकवास न करे, एक आदत खराब के। हमार बिटिया ऐसे कमजोर होन जाती है, कतनी मोट के रही धमिना यस। अब देखा 1 किलो वजन नहीं बचा है वकै। हाँ, जाए के लेके खाए पिए का आवा। हम बकवास ना सुन सकी तोहार, समझियो कि ना ललका? अम्मा हो, दूध पानी पियाए के, खवाए पियाए के, तब पहुड़ाए रहे है, खाए पी के पहुड़ी रही, समझू? बिना मतलब के रोए रोए आंधरी होती हैं, तो हमार गलती ना है ना। न जानी काहे ई मेहररुआ बकवाद करत, हमरे नाई समझ में आवत। अरे हम कहेन कि जा दूध पानी लाओ, खाए जवन वका खवाए देई, वका दई द्या कटोरिया में कई के खवाए पियाए दी। हम तोहका नाई कहत ही करे का, करे के मारा कही देबे खवाएन। मने 2 घंटा होइगा तोका कपड़ा धोवत, कपड़ा धोआयो, खंघारियो, पछारियो, फैलायो। अब हाथ गोड़ धोए जुटी है तनी देर से। हमहू तो यही बैठे बैठे देखत यही। तो कहत है कि अबहीं खवाएन, 2 घंटा पहिले खा रहे। अरे लड़कन के बूढ़न के जल्दी जल्दी भूख लागत है। अच्छा, अच्छा, ठीक है अम्मा, जाइत है, लइके अउबे। काहे रिसियाए लागत हू? एका हम लेकिन रोवे से तो परेशान यही। एका ई समझाए दे, जब ई सोए के उठत है ना, ई रोवा ना करे। नाहीं, हमें बहुत रिस लागे, कौनो दिन हम पीट पाटी देबे का, बताई देत है। देखा अम्मा, ललकी बकवास करत है, लेकिन तोहार कहा नाहीं करत है। तोरे नतिनी के लाई के नाहीं देत है। हाँ बड़की जीजी, जवन कम चिढ़ी होए ना अम्मा, तू और चिढ़वाए दे। हैं, नहीं तो वैसे बूढ़ा हमें जब से बिटिया भय तब से लड़े लड़े बहाए दिया थी। न जानी कितना यह बिटिया से मोहब्बत होइ गया है इनका। चिढ़ाए वाली बात ही नहीं है, लड़का बच्चा पाले ना आवा तोरे सबका। टेम पर खाद दे, टेम पर पानी दे, टेम पर लड़कन का उठावा बैठावा। हमरे सब आज केतना दिन, 4-4, 5-5 साल के लड़के होइ गए, तब तक तेल आए, बुकवा आए, गोड़े पर ना आवत रहे लड़के, तब तक मीजत मलत रहे, दिन मा तीन बार कपड़ा बदलावत रहे। तोरे सब तो रेडीमेड खरीद के लावत यह, तब नाई पहिराई पावत यह। हमरे सब हाथे सी सी के अपने लड़कन का कपड़ा धरे दे, खवाए के, तेल मीज के, कपड़ा बदल के पहुड़ाए दी, ओकरे बाद हम सभे उ करत रहन है, काम में बाझत रहन सवाई के। तोहरे सबके जस ना रहा कि आधे टाइम रोवते रहन। हियाँ सास नंद होते हुए भी तोहरे लड़कन के मुँहे पर माछी भिनकत है। इनका बुढ़ंचक देखे ना, हमार आँखी नहीं फूटत है। बूढ़ा हमार जोनी है, बहुत दुई आँखी करत ही। ए अम्मा, देखा जाती ना बा, वहीं वहीं खड़ी है। यही गई है, एक माछी जाए। अब कुबरिया ना लगा ना, ना उठा के फेंक के मारी दौड़ के जाती। या कहा ना मनी है हमार, तो यह करब हम। ई ना कि चली जाए, बिटिया भुखान ही पियासी है। हम ई देखत हई अम्मा, जब से तू बोले लागू हमका, तब से ई बिटिया चुप है। मने ई हमका से लड़वावा चाहत है तू का, कि हर घड़ी तू लड़ती रहा हमका? तू कुछु न देखा जा, हम केहू का नाई लड़त हई, हमरे बिटिया के ख्याल रखा कर बस। यह हाल अम्मा के रहा, जब हमार झिनकुआ और हमार बिटिया छोटी रही तब। झिनकुआ भा तब अम्मा हमार जियब हराम कइ देने। बूढ़ा हमार 4 साल आए भा रहा, हमका कब्बो कुछ नाई बोले रही, लेकिन जब से बेटवा भा, जब तक बड़े नाई होइ गए, बूढ़ा हम्मे जिए नाई दी। लड़कन की ना, लड़कन को ना, लड़कन काहे डांटी उडल के, अरे हमार जवन दशा। कई बार तो हम रिसियाए रिसियाए अपने अम्मा का फोन मिलाई देहन कि अम्मा हो, बूढ़ा अपने नाती नतिनी के पीछे ना हम्मे सोवे दे, ना हम्मे खाए दे। अम्मा कहीं कहीं मूलधन से ज्यादा ब्याजे का मोहब्बत होत है, नाती नातिन प्यारा होत है दादा दादी का। तो ये लिए रिसियाए के जरूरत ना है, तोहरे लड़का के भलाई करत यहाँ। तुम्हें जो ना आवा वह ओका सही करावत हैं, कौनो बात नाहीं ना, रिसिया ना। नाहीं, ओका काहे समझिए ये, ये ओका ना समझती ना। इनका ई रहत काम करवावत है बूढ़ा। हमार कौन टहल करती है, बिटिया तोहरे है, लेकिन लड़कियों हमार भुखान रहे तो बोलब ना। अच्छा पूछा काव खाए तब्बे तो लाई। काव खाइए बच्चा हमार? टाफी बिस्कुट खाइए, दूध पिए, दाल भात खाइए, सब्जी भात खाइए, रोटी सब्जी खाइए, या दुकानी पर का कुछ खाइए, या मैगी पास्ता मैक्रोनी खाइए? चाउमीन खाबे हम, चाउमीन। अच्छा तो रुका, अबे तोहरे बाप का फोन के मंगाए देइत है। ए दादी, हमहू खाबे चाउमीन, हमरो लिए मंगवाए दा। हमरो बहुत जोर भूख लागे, हमहू बत्ती जब तोई ले तब्बे हमहू तोई लेने। आई गऊ कलूटा, कुछ हमरे बिटिया के मुँहे में ना पर सकत। जैसे देखा तैसे आ जइहें। खाए के मोट के भैंसिया सब है बाटू, तू का खाबू? करिया करिया, करे ठानई के पता ना हमरे घर में कहाँ से कोयला ही पैदा होई गए। हाँ, चाउमीन खाए, जाके दाल भात खाई ला। चाउमीन वाउमीन नाहीं तोहरे खातिर। कलूटा नहीं के, यारी ना आयु नजदीक। ई का कहतिया दादी, हम तोहार नातिन न होई? हम कहन खटिया अपने बैठे, जा घर का, अपने महतारी से जाए खा पानी ले, और चाउमीन फाउमीन तोका ना मिले। ए काहे दादी कहत है? तोहार दादी ना हुआ। देखत ही नाहीं ना, बूढ़ा के अन्याय बस गया है। मने उनके बिटिया गोर ही, त ओका तो इनके प्राण निकलत है। हमार बिटिया के रंग सांवर है, त न जानी कहाँ से निखिल देश करिए ठियाए के पैदा होइ गया है। इतना इनके बूढ़ा के है चौवाल भरा, फिर कहिए कि हमार पतोह है, हमारे साथे जीव ना हटती, इनके ताई जीव हटे, हैं? तरह तरह के बात ये बोल रही है हमारे बिटिया का। इतनी ये बूढ़ी होई के करती हैं, तो लड़का होई के का? हम सब घर के सदस्य न होई? मने हमार बिटिया बेटवा करिया, हमार बिटिया करिया, हम सांवर यही, तो कौन हम सब घर में कुछ करबे ना करीत? रंग के कौन मतलब होता है? इतनी अन्यायी बुढ़िया बा ई बुढ़ंची, हम ऐस बुढ़िया कहूँ देखे ना है दुनिया में। उनके बिटिया जौन है, मूलधन से प्यारी बियाज भय बा, गोरिया है तो, आ हमार ना आए बियाज तो है। ए बजिंदा, हियाँ बाजे ना आयो। जवन सही है, तवन सही है। हमसे बजनी ना बाजा करा। सौ बार समझाए दे। काहे अपने बिटिया के साफ सफाई कइके ना रखतू? हैं? काहे का उकारत हू? का जानी कहाँ से कलूटा लइके पैदा होइ गई हमरे बेटवा के छाती बाज। हमार बेटवा ना जानी कहाँ मेहनत कइके हेर के लइके आए इनके बिटिया खातिर बर। हमें सबसे ज्यादा छाती ये से फाटत है कि काली कलूटी पैदा की, का जानी काव खाई के ये। बेटवा तक तो चालू है, लेकिन बिटियन का के करेठी का पूछत है? करेठी कहाँ से हेर के लाए हमार बेटवा दमाद? हम अकेले नाहीं पैदा कई देहेन है। और रंग के कौन बात है? रंग भगवान के दीन होत है, ओमा मनई के कौनो हाथ नाहीं होत है। जवन हम्मे आए के कोसत यहाँ, तोहार बेटउए पैदा कीस, कहूँ दूसरी जगह से ना लइके आएन है, समझू? रंग अगर करिया होइ जाए तो का लड़का घर से निकाल दीन जाए? जवन करम किस्मत में होए उनके तवन मिले। आज तक कोई ऐसा नाहीं ना जेके बियाह ना भवा, चाहे करिया हो चाहे गोरिया हो, केहू के नीक केहू के बेकार, सबके होत है। और हम तो ई देखी थी, जवन बिटिये खराबी रहती उनका ज्यादा नीक दुल्हा मिलत है, और जवन बिटिये ज्यादा नीक रहती उनका खराबे मिलत है। यही लिए अम्मा कही थी तोका कि तनी सोच संभार के बोला करा। हियाँ लड़ाई वाले सब तैयार बैठा रहत हैं, जब देखा जब लड़ाई ठानी देत हैं। हाँ, भेदभाव होए हमरे साथे, हम लड़ब ना, तोहरे साथे तो होत नाहीं ना। तू का गोरे की वजह से बूढ़ा बचावत ही, कम टहली करावत ही। तोहरे बिटिया का लेहे दिन भर खेलावत ही, नाती जैसे दुलारत ही। हमार न बेटवा खेलाई, न हमार बिटिया खेलाई। हम जब से आएन, पहिले हमें गरीब का बिटिया, गरीब का बिटिया कह कह के रगड़ी डारी, और तरह तरह के ताना बोली मारी। फिर बेटवा हमार सांवर पैदा होइगा, तब ये ताना बोली मारी। अब हमार बिटिया है, ओका ये देखा ना चाहती, खटिया तक का अपने ना बैठे देती, तो लड़े खातिर वह तैयार होए ना, जेकरे सथवा भेदभाव होए, जेकरे ऊपर बीते वह जानत ना। तोहार तो मान जान है ये है, तू काहे बूढ़ा बुराई करबू? एक बात तो दखिनाही के सही है कि हमहू आज तक देखे ही कि जेतना खराब बिटिया हुआ थी, उनका मर्द बड़े सरियारिक मिलत हैं। अब पढ़ाई लिखाई मा वही बिटिया आगे निकरा थी। हाँ, चाहे जेका देख ले, जे टॉप वाप करत ही, बहुत सुंदर ही नाई रहती। जवन तनी सांवर रहिए, खराब खुद्दन, वही बिटिया पढ़ाई लिखे में लगन मा मन लगावा थी। काहे से उनका दुलार भा नाई रहता है, तब वह ध्यान दिए थी पढ़ाई लिखाई मा, आपन इज्जत अपुए बनावा थी। तखना तू ना चिढ़ा, काहे दा, बूढ़ा के तो उमर होए चली है, जवन होए, देखी तोहार बिटिया हमेशा सुखी रहे। मने ई काव कहती है बड़की जिज्जी कि उनका बिटिया सुखी रहे, हमार दुखी रहे, हैं? ई कौनो बात आटे? ई तो हमें नाई बर्दाश्त है। अरे हम कुछ नाई कहत ही, जवन दुनिया मा देखत ही ना, वह कहत ही। नाई, फेसबुक, इंस्टाग्राम पर देख ले, तरह तरह के वीडियो डारत है लोग कि जे बचपन मा ज्यादा दुलारा करत, उ ज्यादा बिगड़त है आगे जाके। ज्यादा दुलार ठीक नाय है। तो एकै मतलब तोहार बिटिया और बेटवा बिगड़ गए। तोहरे बिटिया बेटवा का तो बचपन मा अम्मा बहुत दुलारत रही, वही कहत रहू। हमार बिटिया बेटवा यह लिए नाय बिगड़े कि उनका सिर्फ अम्मा दुलारत रही, हम दुई परानी नाय दुलारत रहने। और रही बात हमरे बिटिया बेटवा के जमाने मा न मोबाइल रहा और ना ही उ रहा, इतना बहरे के खाए पिए के सिस्टम रहा, तो ज्यादा नाय बिगड़े पाए। और जब तक बिगड़े के हुआ तब तक समय आए सुधर गए, आपन आपन अपने रास्ता चला गए, वह पढ़े चला गए, फिर नौकरी करे लागे, उनके बियाह गवन होइगा कमीन उम्र मा। तो यह लिए ललका ज्यादा उ ना करा। आजी दुलारे उनके तो दुलारे दे, लेकिन तू ध्यान दे बिटिया पा। नाई देखा जिद्दीन हुआन जात है, सब घर के खात हैं और वह चाउमीन मांगत हैं। देखियो अम्मा, अबे तक यह सोचा जात रहा कि केवल दखिनाही जरत है हमरे बिटिया से, लेकिन आज हमें ई समझ में आ गया कि बड़की जिज्जी हमरे बिटिया से कम नाई जरती। रही बात हमरे बिटिया के बिगड़े के, बने के, तो ओकरे का हम दुई परानी बैठे हुआ, का चिंता करे कोई का जरूरत ही नाई बा, समझू? जाते ही हम अपने बिटिया खातिर ऑर्डर कइ देब ऑनलाइन, चाउमीन आए। हाँ, हाँ, तै ना बताओ हम्मे, हम सबका जानी थी, सबके नस नस से वाकिफ ही। हाँ, कि तोरे बेटउआ नाई है, आखिर बिटिवे उनके भय बा, तो हम बिटिवा ना दुलारी बुलारी। अतनी सुंदर गुड़ुई यस बिटिया है, हमरे मन का केवल परिवार में यहाँ एक बिटिया भय, गोरी गोरी सुंदर के लाल लाल गाल वाली, और सब डाउन रंग पा हैं, सबके कलर मद्दा है। इनके वाली तो करेठी नहीं है एकदम। तो चाहत ही कि बूढ़ा करेठी खेलावे, हम करेठी परेठी ना खेलउए। हम बताई देई बात साफ, हाँ, नहीं तो हमार तो जौने लड़िका पर जीव आवत है, जवन लड़िका साफ सुथरा रहे, तो वही लड़िका का हम खेलावत रहन। नाहीं, नाहीं अम्मा, तू खेलावा बलावा, जेके लड़िका मन कहे, वोके लड़िका खेलावा, लेकिन हमरे लड़िका का भगावा ना, अपमानित ना करा। रंग उनके नाहीं नीक है, कौनो बात ही नाहीं ना। वह अपना से अपने गोड़े गोड़े चल रही है, बिना खेलाए लड़िका पलि जात है, बिना दुलारे पलि जात है, कौनो जरूरी नाहीं ना खेलावा। कहो मालकिन, ई कवन अखाड़ा लाग है? कस लड़ाई होत है? हुआँ दुआरे बैठा ही कान नाय दई जात है। मने तोहरे सबके शरम ही नाय है कि तोहरे सब एक कचर कचर लगाए है, केहू आवे, केहू जाए, काव कहे का? हम नाई अखाड़ा लगाए, तोहार महतारी अखाड़ा लगवाए हैं। जाने, हमरे बिटिया कहा थी, काली है, कलूटी है, हमरे लगे न बैठ, हमरे खटिया न बैठ, घिना आवत है। उनके बिटिया के लेहे दुलारा थी, हम कुछु नाई बोलित। कही थी उनके दुलारा, दुलारा, हमरे के नाई दुलार, तू ना दुलारा। लेकिन कहा थी तोहरे बिटिया का कहाँ बर मिले, कहाँ से हमार बेटवा दामाद हेर के लेके आए, हेन तेन, जौन कलूटी पैदा के है। और तो और उनके बिटिया खातिर चाउमीन मंगावत रही। हमार बिटिया कहि दीस कि तनी के अम्मा हमहू के चाउमीन दे दो। तुरंते कहत कि दूर हट दूर, जा दाल भात खा, तोहरे लिए चाउमीन नाई बनी। इतना एक करिया और गोर के पीछे भेदभाव बूढ़ा के है यहाँ। उनके बिटिया इनके नातिन है तो का हमार बिटिया इनके दुश्मनी है? हैं? अब उनका कहत यहाँ कि मूलधन से ज्यादा प्यारा ब्याज होत है, तो हमार वाली इनके ब्याज ना है, हमार मूलधन आटे। हैं? ई कवन भेदभाव है? ई हमरे बर्दाश्त से बाहर है। ए जी, हम कहे देइत है, अलग होइ जा बस, अब ये घर मा अस गुजारा नाई ना। अरे तू पागल होइ गया है, अम्मा का तू ना जानतू। हमरे दुई बहिन रही ही, पता है बड़की दीदी का लइके अम्मा कहूँ ना आई जाती रही, काहे से बस सांवर ही रही। छोटकई बहिनी के लइके हर जगह जाए, बड़कई का कहाँ, ये का जनी कस निखिद्ध अस यहाँ, इनका लइके हम ना जाब, हमार बेइज्जती हुआत है केवल संवरई की वजह से। तो ये लिए तू परेशान ना हुआ, ये अम्मा का आदत यह है, अम्मा दिल से ना चाहती। हमरे बिटिया के सथवा ना करे, हमें नाई बर्दाश्त है, अपने सथवा करत रही तो करत होइहैं। हाँ अम्मा, अरे बियाह गवन हमार सबका हेरे क काम है, पैदा हम किहे, बियाह गवन हम करबे, सब चीज हमरे सबके जिम्मेदारी पर। तू काहे घबरान जाती है? तू ना घबरा, और तू ऐसा ना कहा करा, बुरा लागत है। वहू बच्चा ही जीव मा का सोचत होइहैं कि हमार दादी हमरे लिए यस काहे कहा थी। हम मानी थी तू करिया रंग से नफरत करत हू, लेकिन अस नफरत ना करा कि घर मा झगड़ा होइ जाए। ए बेटवा, तू तो हमें जनबे करत है कि जौने चीज से हमें घिन लागत है, तौने चीज से लागत है। अब का करी हम? ये सोचत ही जैसे हम इनके बिटिया खेलाई, तो इनके बिटिया तनी गोर चिक्कन ही, हमें नीक लागत है। और तोहार वाली हमें नीक ना लागत, निखिद्ध अस लागत है। ये लिए हम नाई खेलाई। तो ये रिसियात ही, चिढ़ात ही, जरात ही, तो जराए। लेकिन तू तो जानत है ना बेटवा कि तोहार महतारी ऐसा ना आया है। देखत हा भैया बहिनी लोग, ऐसा अक्सर होइ जात है अपने घरे समाज मा कि लड़के जेके सुंदर रहत हैं परिवार मा उनके ज्यादा खेलावा जात, जेके कम सुंदर रहत हैं ओके कम खेलावा जात। ऐसे हमरे घर मा हमार माई करत ही, अब का करी, बूढ़िया ही करत ही तो करत ही। हम तो मनते जानत ही अपने जियरा से अपने बिटिया का। जात ही चाउमीन लाउब, दूनो जनी खातिर लाउब, घबरात जिन जा, ना लड़त जा। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिए।